अरे रह गया रे, तनी चाप तो ओकर चढ़ी गया, हमसे ज्यादा कहीं न तो आना है। सारा वारा की खदियो, आर खदियो है ना, देवता। अब तो पहुँच गई है। अरे चाप चढ़ी गया। चल। Oh no! बड़ा खट्टा आम बा सरवा। तो जानी पाक होए, मजा आए, कलमी समझ के तोरे सारे के। दुइ खाई दिया सार, उहो खट्टा रहा, ये तीसरका खात ही। लेकिन खट्टा बा जरूर, मजा बहुत आवत बा खाए में। उबियई नाहीं लागत बा। खाए लेई तो एक झोला तोरी। पहरी में कौनो दिखात ना, सब सोवत हैं। झोला तोरी गत्ते से लेके निकल ले, खटाई अचारे भरे खोई जाए। मजेदार तो बा। यह खटाई ले बहुत बढ़िया बा, खट्टा बहुत बा। के है फोन कइ देहा भाई तू? हेलो, अरे नमस्कार, नमस्कार, नमस्कार। और भैया घर राउ, बड़े दिन बाद याद करा। अरे तो राजू, नंबरवा केहू से ले ले होता यार, सबके लगे नंबरवा बा तोरे घर भरे में यार, नंबरवा हमार सबके लगे बा। कब हो? अरे तो राजू, भोज है, तू आजे न्योता देता है यार, दस तो हर बला तोका एक दिन दो दिन पहले से बतावे क्या, हम बकायदे बार रोड डाई कराए के आई। आजे भोज है, तू अभी आवा कब भा? करे सरवो नहीं ये निकल गए, बात ये ना लिया ये। अटेंड में होई गे। अरे बचई, चला ठीक बा, लेकिन पार्टी तगड़ी देइ परे, आवत है मिलित है। चला ठीक बा, रखा भाई, हम यहीं यार बगिये में बैठे ही, अपने पड़ोसी वाले बगलिए पाड़े के। हाँ, हाँ, हाँ। फरा रहा आम, हम कहे का झोला लहाई ले, दुपहरिया में सब सोवत हाँ। चला ठीक बा, आवत है, मिलित हुई हैं। ठीक, ठीक, ठीक। इतना ध्यान दे रहा, पार्टी के जुगाड़ कर रहा। बराते ना लिया ये पार्टी तोका तगड़ी देइ परे। ठीक बा, ठीक बा, रखा। ठीक भाई जी, ठीक। पहुँचत है। पता नहीं कैसे जाहिल गंवार के साथ शादी हो गई। सुबह से निकला है, पता नहीं है अभी तक। 20 आइटम बता के गया है, न तेल दिखाई दे रहा, न मसाला दिखाई दे रहा, मैं क्या करूं? अरे पटो, कहाँ गऊ? अरे कुछ नाश्ता पानी बनाऊ हो, चाय हो। चुप बुड्ढा, ये तो बुड्ढा साला अलग से दिमाग चाट रहा है। ऊपर से इतनी गर्मी पड़ रही है। एक तो गर्मी इतनी परेशान कर दिया, ऊपर से बुड्ढा साला परेशान कर दिया। थोड़ा बीड़ी पी लूं तो दिमाग फ्रेश होगा। Oh no! अरे बना चाहिए पटो। ए पटो। अरे ददई रे। पटो, कैसे धुआं निकलत तोहर लगा से? कुछ नहीं है, कुछ नहीं है, बैठो आप, बैठिए, हम चाय बना रहे हैं, कुछ नहीं है। अरे देसी चिरैया मराठी बोल, धुआं तोरे लगा से कैसे निकलत रही? ऐसा कुछ नहीं है। अरे पगलऊ, हमका तू पढ़ावा जिन, जवन हम कइ के छोड़ दे है, तू हमका सिखावत हऊ। देखात है बच्चा समूह हमार काम करत, हम देखत है सरिहन, धुआं निकरत बा, बीड़ी पियत रहे, का पता होइए तई? नहीं, मैं कुछ नहीं कर रही हूँ, बस बैठ के हवा ले रही हूँ, थोड़ा गर्मी बहुत ज्यादा लग रही है ना, इसलिए। अरे तू हमहिन के सिखावे चली हो, बतावा ले, साला दाढ़ी बार पाक गया, 80 बरस का होइ गया, आज तक सारे के नशा गजेड़ी कौनो चीज के कुछ पता ही न हमका, स्वाद ही नहीं पता। तू ही बीड़ी पिए तो हुआ, तो ससुरो के एक मिली बताई थे। कहो, 80-85 साल क होइ गए, सुपारी के अलावा आज तक कुछ छुए ना। तू अब काली नहीं आऊ, आज बीड़ी पियत हो। अब देखो ससुरा का तो तोहार आज हुरमत उतरवाई जाई थे। बोलावत ही, बोलत हूँ तू जौन है, देखत ही कैसे बोलत हूँ। आज तोहार बताई थे। घबरात काहे का हो? आवे दे ससुरा के।